ला बहिनी छोटका, हाली हाली हम बेल दई, तुम हाली हाली सेक लियो, दाल भात तो बनिन गवा। हाँ जिज्जी, तुम बेल दियो, हम सेक लई हाली हाली। बनिगा कि नहीं रे रोटी दाना? हाँ अम्मा बनिगा, बस रोटी सेंका जाई थी। आइ गई बिटिया, बैठा हुआ, खाइ लीन जाए रोटी, भौजइवा तुम्हारी बनाई। अब निखारा जल्दी, दुइ दुइ जनी लागी सबेरन से रसोइया मइहाँ, खाना नहीं बनिगा तुम्हार पंचन का? अरे बिट्टी बस बनिगा, रोटी सेंका कहाँ, बैठा निखार दे, दाल भात रोटी बनावा। बस रोज रोज तुम्हार पंचन का है दाल भात, रोज रोज दाल भात रोटी उसा के रखी देतू। कौनो नीक चीज नहीं बनाए पउतू कि कढ़ी बनाई दियो, करेल बनाई दियो, छोला बनाई दियो, पनीर वनीर बनाई दियो कुछ? का खाए के मन बिटिया बता, मंगाई दे। पनीर वनीर खाए के मन है का, बाजार से मंगाई दे, या संझा के बन जाई। अरे अम्मा, भौजइवन का ना सोचे के चाही, अकेली नंद है, नंद से पूछ के खाना बनाई लिए, नंद का जौन खाए के मन हुआ जौन बनाई लिए। ई का है कि हुआँ रोज दाल भात उसा के रखी देती, हम ना खाबे दाल भात। हमका कम से कम 200 रुपया भैया से देवाओ, हम जा रहे हैं कॉलेज, वहीं खाई लेब। कहाँ गवा बड़कौना? ला पैसा बिटिया के हमें दिया 200 रुपया। लिया अम्मा, आइ गए बच्ची, मांग ले अपने भैया से पैसा फिर, अब का बताई। का या, का बात होई गई? हे भैया, भौजी दुई दुई जनी है, हमरे मन का खाना नहीं बनौती, समझाई दियो। अकेल नंद है, पूछ पाछ के खाना नहीं बनौती, रोज वह दाल भात उसा के रखी देती। हम न खाबे दाल भात, 200 रुपया दिया, छोला भटूरा खाई लिया बाहर हम। काई रे बड़की, काहे नहीं हमारी बहिनी कहिया जौन है पूछ पाछ के खाना बनावत है? जौन वा कहा आज के बाद जौन बने के चाहिए, हमार अकेली बहिनी, समझ गए? अकेली बहिनी है, जौन जौन मन करे, जौन जौन अपन खाए के बतावे, सामान बताए दिन कर, बाजार से ले अपन बनाए के ओका दिन करो। हाँ, हमार बेटवा देखा अपनी बहिनी कत्ता मोहात है। ले बच्ची, बिट्टी, ले पैसा, जा कॉलेज में, जौन मन हो जौन खरीद के खाए लिहिस, और जौन कपड़ा लत्ता खरीद लिहिस। ला भैया, ला पैसा। चलो भैया, हम जाए थे कॉलेज। अब दुई जनी मुँह का बनाए बैठी हो, ला खाना वाना निखारा जाओ, कहाँ गा छोटकौना? का जनी दद्दू कहूँ गए हैं। अब खाना निखारतू ना बेटवा हमार कहा था। सेक बच्ची रोटी सेक, जल्दी से निखारा जाए। आहा, आज कॉलेज से बढ़िया खाए पी के आन, एकदम मजा आ गया। अबहिन चली तो दोनों भौजइवन से हाथ ग्वाड़ कस के मिंजवउबे जाए बढ़िया। आखिर अकेली नंद हन, सेवा करउब तो बनत है ना। हमार भैया हड़काए रहा था, हाँ, जरा शिकायत कर दिया भौजी के तो। लाओ जीजी, डाबर आमला वाला लगाई दी, बढ़िया गर्मी में यह जुड़ावा करत है आमला का तेला। लगाई दे छोटकी, मंगिया मंगिया लगाई दे। हे जीजी, लगाई दे, कुछ सुनाई दे तू तई। अरे का सुनाई दे, सुबेरे पक पकावा हमार दिमाग खराब हो जात। देखा तू अपने नंद कइहाँ, अरे कुछ ज्यादा ही सर पर नहीं चढ़ी है, लेकिन का करी हम पंचे अपने मनसवन से हारी हन। अपनी बहिनी के तो इतना सुनत कि हमका पंचन के जरूरत ही नहीं ना। अरे छोड़ा बड़कई जीजी, ये तो रोजे काम आए। अच्छा चलो ठीक है, तुम कहत हुआ है तो सुनाए दे थे, जौन सबका प्रसंग है। अरे बड़े दिनैया में भया मोरे लाल, मम्मी कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले। तोहरे भये से तोर दादा रिसियाए गए, तोहरे भये से तोर दादा रिसियाए गए। अरे जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल दादी, कहि के बोल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल दादा, कहि के बोल दादी, कहि के बोल। अरे बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल मम्मी, कहि के बोल पापा, कहि के बोल। हे भौजी होरी, गौनई ना गाओ, हम आएन कॉलेज से, हाथ गोड़ दबाओ। हे बड़कई जिज्जी, मन करत इनके हाथ गोड़ नहीं, इनके गटइन दबाई दई। हाँ? का बच्ची? अरे गई है साधन से, बस से, बस से गई, टेम्पू से गई, आ जौने हाथ गोड़ कसक पिराए लागी। आइ गए माँ बिटिया कॉलेज से। आइ तो गए ना अम्मा, अपनी पतोहियन का यह सिखाए होय कि जब नंद कहा ओका कहा ना करियो। का नहीं करिन बिटिया बताई है, तो इनका नानी उनका बताई फिर। आज लट्ठी वाउबा अपने बेटवन से। हे अम्मा, हम कहेन हम कॉलेज से आन, हमार हाथ गोड़ दबाई दे दूनो जानी, तब कहती कि टेम्पू से आई, बस से आई, हाथ गोड़ कसक पिराए लागी। हट तई पछड़ बिटिया, का नानी होरी? हैं? वही दिन का मार भुलाए गई बेटा, हमार जब पिटाई करी से रहा तो। एक बार बताई दिया अपने बेटवा से ना, खाली बतावे के देरी है। हाँ, हमार बेटवा ना जान छिड़का था अपनी बहिनी के ऊपर। बताई दिया बा ना तो तुमका अधमरा कर डरी है। और छोटका तुमहू सुन लियो, छोटकौना बताई दिया फोन करके ना, तो तुमहू बहुत पीटी जाई हो। नहीं, जतना हमार बिटिया कहत उतना सुनाओ। हाथ गोड़ दबाओ वही के। आओ बच्ची, आओ, बैठो, आओ, दबाई दे। पहले गोड़ दबा, गोड़ दबा के हाथ दबावत जाओ दोनों जनी। अरे बिटिया, तो ऐसे तो भुलाइन गए। तोरे खातिर एक रिश्ता तो मौसी लगाए हैं। मोबाइल में दे फोटो दिखाई, लड़का प्रसंग हुआ तो हाँ कर दे। वहाँ एमए बीए पास है। देख बिटिया मोबाइल में है, यह लड़का आए दे नीक लागत तो है। है? और सब कुछ पता कर लिए, भैया उनसे कहि दिए घर दुआरा, ठीक है लड़िकवा। जौन है आमने सामने एक बार देखवाई कराई दिए, बातचीत कर लेई। ठीक है, कालिन तोरी मौसी के बुलाए लई तो रिश्ता पक्का कर दीन जाए फिर। ठीक है अम्मा, ठीक है। अरे गोड़े पकड़े दुई जनी रही हो का, हाथो दबाओ। जा अम्मा, महाराजवा के दुकान से कोका कोला लाया, अब पिए का मन कर रहा ठंडा ठंडा। अच्छा ठीक है बिटिया, हम लइके आइत है। रहा दिया तुम दुई जनी, कोहड़ा बा होइगा दबाऊ, हटाओ, भागो जाओ। हाँ सुन लिया ध्यान से, संझा कइहाँ कोहड़ा के सब्जी आ पूड़ी बनाए दिया मई खातिन बढ़िया चटकार के सब्जी। अरे दैया, दूनो की दूनो भौजइवा हमका छोड़ दीन कंठाए, वही में गिर गया ना। तुम्हरे साथे नंदरानी यही तना करे के चाही। घर आई अम्मा कइहाँ। चल बहिनी, चला जा, नहीं आई जाए बुढ़िया तो फिर चिल्लाई। ले बिटिया, स्प्राइट लायन, पी ले बढ़िया गटर गटर ठंडा ठंडा। चला भाग, चला यहाँ जल्दी। पी ले, पी ले, कहूँ के देख जरूरत नहीं ना, पी ले। काहे बिटिया फेंक दी है? हम ना पीबे उबे स्प्राइट पिस्प्राइट। पहिले आज ई दोनों भौजइवन कइहाँ भैया से कुटवायो, तब्बे हम पीबे खाना, अन्न दन जल खाबे हम मुँहे में। का होइगा, वो दोनों चंडालनी कुछ कहिन का? अरे अम्मा, हाथ गोड़ दबावे के बाद जब तुम चली गई, दोनों हमका गिराए दीहिन। पहिले काहे तो नहीं बताया से दूनन के मजाल। अबहीं हम नानी उनका खबर लाई था। पतोहिया, कहाँ गई दूनो करमुखी? अब आई दूनो भौजइवन का मजा ला, गटर गटर हम स्प्राइट पी। है तो बड़ी ठंडी, बड़ी मीठ, बड़ी ठंडी। हाँ? अरे अम्मा ना मारा, रहे दियो। हे अम्मा, सासू अम्मा छोड़ दियो। हमारी बिटिया का तो गिराया है। अरे अम्मा, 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 छोड़ दियो, गलती हो गई। तुमका हम डंडियाइन देब दुई जन का, हमारी बिटिया से कुछ जब उल्टा सीधा बोलियो तो। अरे वाह, दूनो भौजइवन का हम अम्मा कस के खदेरा पीटत, आ संझा कइहाँ भैया से पिटवाउबै। मजा आ गया, पार्टी करी अच्छे से पार्टी। अब बोतल खोल के पियो। गप, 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 गप। ला चली थोड़ा मजा लई चलाई। मारत मारत दुई जन के गिराई दिया बे, हाँ। नहीं, आज के बाद हमारी बिटिया गिरावे के कोशिश ना करे, जान गई। अरे वाह, अम्मा तोहिन शुद्ध कइ दी है। हम तो कहन ना भैया से पिटवाइस, लेकिन तोहिन शुद्ध कइ दी है दूनन का। तो का करी, वो ना आई भैयन का, भैया इहाँ संझा कइहाँ, तब तक हमहिन पीट पाट के सुधार दीना। हमें ना घर मा रही रही, खाए रही, हमें टुकड़न पर पली रही, हमारे बिटिया कैसी तैसी करी है, हमारे बिटिया कइहाँ। जौन हमार बिटिया कहे, जौन सुनो, जौन हमार बेटवा कहे, जौन हम कही। समझ गई दुई जनी? अरे चलू अम्मा, बस होई गवा, इनका सबन का छोड़ हटा। ए अम्मा, तो देखा लड़िकवा फोटो इत्मीनान से देखी, बात कइले बोलाई ले। हाँ, जल्दी से हमार रिश्ता तय करवाई दे। चल बिटिया, हुआँ बैठ के मौसी से बात करी, चले बाहर। अरे दादा, दादा, मारे आँखी फोड़ डारिस बुढ़िया। हमहू त माँ करिया और यहाँ टूट डारिस। नानी, और एक बात और सुन लियो, चाह बनाई दियो, पकौड़ी बनाई दियो, उठत जाओ, अतना नहीं मार खाए अम्मा पहुड़ी परी हो। ठीक है, जाइत है सासू अम्मा, जाइत है। चलो जल्दी उठ के बनाई दीन जा, नहीं बुढ़िया फिर आई जाए, उठा ले बैठ। माँ मंगरिन, मान मंगरिन छोड़ी डारिस। अरे दादा, दादा, करिहाँ से तो उठिन नहीं पाई तो बाप रे बाप। अब का करी बहन जी, लड़िकवा चले गए ड्यूटी पर, यहाँ कहिन अम्मा तुम देखवाई कर लिया, परसंगी परसंगा बहिनीवा को होई जाए, बियाह में यहाँ तो फिर तो सब जने बियाह निपटवा इनका। अब बहन जी पूछ लिया लड़िका से अपने, हमार बिटिया परसंग आई हुए तो दई दे बिटिया, दई दे, अपने वैसी दई दे सास कइहाँ पकौड़ी, लियो पकौड़ी खाओ। अरे कौनो बात नहीं बिटिया, रख दियो। अम्मा बिटिया तो नीक लागत, हमका तो परसंग है। अब तुम बता, तुम का कहतू? ठीक तो है भैया, कॉलेज वॉलेज पास है, यहाँ अम्बा बीए करे है, तुमहू अम्बे बीए करे है, ठीक है, जोड़ी बढ़िया। हमरे बेटवा कइहाँ तुम्हार बिटिया परसंग आई, बहन जी आप बताओ आगे। हे अम्मा, बोल बिटिया, लड़िका परसंग है कि नहीं? अरे अम्मा, हमका तो परसंग है, हम तो फोने पर देख के बता दीन रहे कि हमका परसंग है। अरे ठीक है, परसंगी परसंगा है तो फिर चट मंगनी पट बियाह करो, ब्याह काहे का? जाए जल्दी से हियाँ से, हरामखोरन हियाँ, जब तक रहती हमका पंचन का उबाए रहती, जाए अपने ससुरे में तो इनका पता लागी, ससुरारी का ही बीती होत। तो ठीक है, हमारी बिटिया कइहाँ आपका लड़िका परसंग है बहन जी, रिश्ता पक्का ही समझो। अरे सही बच्ची, जल्दी होई जाए, जाए ठेस, बहुत कुकुर है अपन नंदा। अच्छा बहन जी, अपने पतवाहन से पूछ लियो, हमारा लड़िका परसंग है कि नहीं? अरे बहन जी, पतवाहे का कहिए, पतवाहन का चलता नहीं ना हमारे घर में। हमारे मीरा मलकिन हमहिन है ना, जब हम कहबे जौने करती पतवाहे। हे सुनो। हाँ बोलो मैडम। अपन फोन नंबर हमका दे दियो। जौन बात हम कहवैया रहन, वाय तुम कह दियो। लई लियो नानी फोन नंबर, बतलाए राते दिन जल्दी से यहाँ से उछिन नहीं हुआ, हमहू पंचन का बड़ा फैल हुआ। चलो बहन जी, लड़की लड़का अपन बतलाए लागे आपस में यहाँ, अपन खाओ पिया नाश्ता पानी करो, फिर पक्की पोड़ी करवाए, पंडित जी से विचार विचरवाई करावा जाए। जल्दी से बनता बने बहिनी कर दियो अपन, जौन है अब ज्यादा देर रुकब ठीक नहीं, लड़के लड़किया जहाँ एक दूसरे का बतलाए लागत, फोन फान करे लागत तो ज्यादा रिश्ता रोकब ठीक नहीं रहत। चट्ट मंगनी पट्ट बियाह बहिनी करो। अरे ठीक है, तुम तो हमरे मुँह के बात छीन लिया बहन जी, यहाँ तो महू चाहित है। चलो बिटिया, ये पकौड़ी तुमहिन बनाए है? हाँ मम्मी जी, हमहिन बनाए। तही भी तो झूठी बोलत कुकुरी, बनाए के दीना हम पंचे, बतावत हाँ मम्मी हमहिन बनायन। हाँ? अरे चुप्पे रहा छोटका, उछिन हुए दे कौनी तना ये कहिया से। चलो बहिनी, फिर हमहू पंचे चली चला करी। अरे गाय रहो काकी होरी, हाँ, दुल्हा कुआं ब्याहे जात, छूछा छुआई चल दी है। अरे चलो बच्ची, उहाँ कुआं ब्याहा जाए तो वही लगे गौनई भजनई होइहैं। इका लइके तो चला दुल्हना कुआं पर। चलो अच्छा, हाली हाली चलो, नहीं बारात जाए का देर होइ जाई। आज हमार बेटवा आपन दुलहिन लावे जात है। हाँ, जीत के आइस बेटवा हो। अरे अम्मा, काहे नहीं, तोरी खातिन पतोहिया लइके अउबे, जीत के काहे न अउबे? अरे लियाओ, बेटवा हमार पहिले भाग गवा कुआं, पता नहीं जल्दी वही का बारात लई जाएगा। चलो बहिनी, जल्दी जल्दी चलो। अरे बहिनी, बढ़िया काल अपन नंदीवा चली जाई, हमहू पंचन का मिली फुर्सत। चलो बहिनी, साड़ी वाड़ी पहिर के हमहू पंचे तैयार होइ जाई, जयमाल के ब्यार हुए वाली है। अरे बारात आवे वाली कहाँ हो रे सब जनी? दुलहिन सजिगा कि नहीं? अरे दादा, दादा, ई तो अपनी सासू का आवाज आए। का रे दूने के दूने खड़ी हमार मुँह तकत हुआ? बिटिया हमार सजिगा कि नहीं, जयमाल हुए वाला, बारात आवे वाली। आई गए अगवानी करे लागी। अरे सासू अम्मा, नंदरानी भीतरे पार्लर, ब्यूटी पार्लर वाली सजाए रही, तो ई दरवाजा कमरा का बंद करे ना, तो हम पंचे नहीं जाई सके। चलो ठीक है, उ तो सजाई नहीं, तुमहू पंचे बेड़े निका बनी हो। साड़ी वाड़ी लुगा पहिर लियो कि हइये नहीं, बेइज्जती कराई हो। पहिन ओढ़ के तैयार होइ जाओ। बियाहे मइहाँ गहना जेवर जौन दीना है, हैं? पाँच पाँच जौन है चढ़ाए ना सोने के, आ पाँच पाँच सामान चांदी के, सब आज पहिर के, आज जौन पहिर ओढ़ के जयमाल में जायो, नहीं तो बाद में लठियाउबा, ऐसन चली गई बड़ी बनी के तो। अच्छा ठीक है अम्मा, जौन है कि जाए रहे ना पंचे तैयार हुए, तुमहू जाओ अपन साड़ी वाड़ी पहिर लियो जाए। हम का पहिनी, हमका ठीक है, तुम पंचे पहिने तो अढ़त जाओ। जल्दी तैयार होइके बिटिया से कहि दिया बारात आइगे, जल्दी तई ब्यूटी पार्लर वाली सजाई दिहे। ठीक है सासू अम्मा, ठीक है। अम्मा आ जाओ, भौजी होरी आई गई, बारात आई गई। दादा दादा, हमार तो नंद बड़ी फैशनदार है, बड़ी देखो, मारी वही मइहाँ आधी बनियाइन या पैजामी पहिरे। गावत जाओ काकी होरी, हमार पतोह आई गई। उन्हें उन्हें बाद में करावत जाए अम्मा, जल्दी परछन करो, अपन घर में बैठे चले। हाँ बच्ची, घाम बहुत लागत हिया, एक तो और कौनी अउबे नहीं भई कि गवाई लिए साथे। अरे चलो अम्मा, परछन वरछन करो, थकी गए ना, संझा कराए दिए गौनई भजनई। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ ये तो सासू है सबसे बड़ी, दुल्हनिया द्वार खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वार खड़ी। चलो अम्मा, हम जा रहे हैं, हमें घाम लाग रहा बहुत तेज। हाँ चलो बिटिया, हम लेके आए थे। दादा रे दादा, हमें नंद के बड़े नखरे हैं, किंचो देर रुकी नहीं सकत रही, परछन वरछन कराई लिया अच्छे। अरे चलो दुलहिन भीतरे बैठा, चलो तुम घमा गई होई हो। ठीक है मम्मी जी, चलो बहिनी, हम चली फिर। ए, बहुत देर से हमें प्यास लगी है, पानी कहाँ है नल, पता नहीं ना। अरे तुम बैठो, हम लेके आए थे पानी। चलो पति देव तो अच्छे मिले हैं। अब देखो और सबको हियाँ कहिबे थे, नंद हमका बड़ी टेढ़ लागत है। काली पता चली, काली हमार खाना बनावे के रसम होई। लियो पानी पी लियो। हाँ रखी दियो, अबे हम पी ले अबे। का है, कौनो बात के चिंता शंका करे का? हमका लागत तुम्हरी मम्मी के बहुत याद आए रही तुमका। अरे नहीं नहीं, ऐसी कौनो बात नहीं ना, बस सोच रहन कि सुबह हमार उठे का आदत नहीं ना। अब मइके मइहाँ भौजाई लोग रही, हम कबो सुबह सुबह उठे नहीं, 10-11 बजे सोए के उठी रहन, तो सोच रहन कैसे इतनी जल्दी उठबे हम। टेंशन ना लियो, हम जगाए दियाबे सुबह सुबह, ठीक है? या नहीं कहते कि सोए लियो आराम से 10-11 बजे तक का, सुबेरे जगाए दिया है। का कहो डार्लिंग, कुछ कहो का? अरे नहीं नहीं, बस ये कह रहन जल्दी सो जावा जाए, तबहीं तो सुबेरे जल्दी जागब। हाँ हाँ बिल्कुल, लियो पानी अच्छा पी लियो। अतनी देर होई गई पतोहिया, अबे तक का उठी नहीं, सबेर होइगा। जाके हमका जगावे के परी। पतोहिया, दुलहिन रे, हो दुलहिन, दुलहिन, हे दुलहिन। हाँ सासू मम्मी, आए गए उठ के। या उठे के टेम आई, टेम देखी रही कै बजे उठी हो, हैं? नैहरे में कबो उठा तुम ना रही हो या? तुम्हारी दुई दी भौजाई रही, भौजाई रही, उठी जातू रही हो 11 बजे तक का, 12 बजे तक का। भौजाई बेचारी सब कर लेती रही हुई है। यहाँ तुम्हार ससुरारी, सबेरे सबेरे उठी जावा करो, नहीं थप्पड़ परी। अरे दादा रे दादा, सास तो बड़ी डेंजरस है। हुआँ देखवही में तत्ती डेंजरस नहीं लागत रही। हाँ, उठ गई भौजाई महारानी, उठ के जल्दी से हमरी खातिन पास्ता बनाई दियो, चाय बनाई दियो, हमका कॉलेज जाए का है। बिटिया हमार जत्ता कही वत्ता सुनो, और कुछ ना बनाए के धर दियो। पहले मैं बिटिया का नाश्ता बनाओ, बनाए के ओका कॉलेज भेजा, और की बाद घर भरन का नाश्ता बनाओ, चाय पकौड़ी, और की बाद खाना बनाओ। अरे दादा दादा, हियाँ तो अच्छा फंसी गए ना, हमार नंदा बड़ी डेंजरस है। हमका तो कुछ बनवाई नहीं आवत, सब भौजइवे बनाई डरती रही, खूब हुकुम जनान भौजइवन का, अब फंसे न चक्कर में। का भाभी बुन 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 लगायो, फटाफट जाओ रसोइया मइहाँ बनाओ जाए, नहीं हमका कॉलेज का देर होई है तो हम भैया से बतौबे फिर अच्छे से। अरे हमार मनसवा तो अच्छा है, हमार भैया उनकी तरह थोड़े कि जौन है भौजइवन का पीटत रहा। न बनाउब, देखी का करती। चलो बिटिया। बताओ भला, आई रोब झाड़े, देखित का कर लेती, ना बनउबै खाना बनउब, नाश्ता बनउबै न करब। का अम्मा, 1 घंटा होइ गई, अबे तक का पास्ता और चाय नहीं आई? चलो बिटिया, थोड़ा इंतजार कर लियो, नहीं फिर बुलाई। का अम्मा, का बहिनी, हियाँ काहे बैठ सब जने? अरे बेटवा, हियाँ ना बैठी तो कहाँ बैठी? हियाँ बैठी, अपन हवा लागत है। पतोहिया कहिया बनाई थी कि नाश्ता बहिनीवा का पहले करवाई दिए चाह पास्ता, ओके बाद हमार सबके चाह पकौड़ी बनावे। बहिनीवा जाई तोरी कॉलेज। हाँ देखो ना भैया, 1 घंटा होइ गई, भाभी अबे नाश्ता तक का लइके नहीं आई। अरे तो घर आओ ना भाभी का। पतोहिया रे, ए दुलहिन, ले आ नाश्ता बनि गा हुआ है तो। लिया आई तो गई। अरे बहिनीवा का नाश्ता वास्ता दिया यार। ला भाभी, पास्ता चाह बनाए लाई। देखी थी का कहती, हमार मनसवा खुदे बचाए लई हमका। दाल भात सबकी खातिन बनाए डारा, रोटी, नाश्ता वास्ता नहीं बनाए, वो में टेम लागत। हम कहने कंठे खाना बनाए दे तो सबको खाई लिए। ई का कहा तू भाभी? हम तो पास्ता चाह का कहन ना, देखे भैया। का रे, तोरे समझ में नहीं आवत है? जब हमार बहिनी पास्ता चाह का कहिसी, तो ई दाल भात को कहिस रहा तुमका बनावे का? का रे, काहे नहीं सुनी रे? अरे दादा, दादा, हमारो मनसेधू हमारे भैया की तरह है का? तो मैं भौजाइन की तरह वह पिटाई करी जाना। रात भर तो बड़ी मिठू मिठू बातें करी थी, अब ऐसा लागत रहा बड़ा सीधा साधा, ई तो मुंगरी लेके खड़ा होई गवा। मार भैया दो चार ठाई घुमाए के, जौने आज के बाद भाभी ऐतना ना करे, जतना हम कही वतना सुने। अकेली हम हैं, अकेली, इनका जान नहीं परत है। ए पतोहिया, काहे हमार बिटिया का कहा नहीं करती है? हमार बिटिया अकेली है, जौन कहा करे, जौन सुना करो पहले। समझ गई हमरी अम्मा का कहिनी, माँ बहिनीवा अकेली, जतना हमार बहिन महतारी कहा पहले वही का करो, बाद में हमार करो। समझ गए ना यार, मुंगरी घुमाए के मारब, जल्दी पास्ता चाय बनाए के लेके आओ। अच्छा मारिया ना, ठीक है, ठीक है, अबहिन जाइत, अबहिन जाइत। अरे दादा, दादा। अब बहिनीवा आज के बाद ये नाश्ता तोरा, खाना तोरा मन का ना बनात, हमका बताइस। अरे भैया, तुमका घुमाए के रखे चाहत रहा। ठीक है करिया, मुंगरी निकाल के धमकाई दिए, जौनी सर पर ना चढ़ाई। हे अम्मा, ये अम्मा। का या बिटिया, काहे रोआवत ही? ये अम्मा, हमका लई जाओ यहाँ से। हमार नंद बहुत डेंजरस, खतरनाक, हमार सास, हमार मनसवा। आजे हमका मुंगरी उठाई लीन मारे कहिया। लेकिन काहे बिटिया, ऐसे कैसे मुंगरी उठाई लीन? ये अम्मा, हमार सास कहिस नंद खातिन पास्ता चाह बनाई दियो, तो हम नहीं बनान, दाल भात खाली बनाई दीना। तब वही मैया हमार मनसेधू, हमार सास सब चढ़ गए राशन पानी लेके हमरे ऊपर। ये अम्मा, हम ना रहबे, भैया के भेज दे, भैया के भेज जल्दी, हमका राख ले, हमका हुआँ, हम ना रहबे एको मिनट, हमका जल्दी लई जाए, आए कह दियो। हे बिटिया, अब जौनी तना तुम भौजाइवन के साथे अपने करतू रहियो, अब वही तना तुम्हार नंद तुम्हरे साथे करत है, आए, तो तुमहू के झेले परी बिटिया, हियाँ तो तुम खूब अपने नंदन का उबायो है। ऐसे कैसे हम कह दई? अब भईवन से कहबे तब थोड़े लई जइहैं, खाली ई खातिन कि जौन काम धंधा नहीं कर पाए रही हो। ऐसे ना लई जइहैं बिटिया हो, करे तो परबे करी। अब हुआँ तुम्हार 5-6 लाख लगा के बियाह, अत्ता धन दौलत दीना, सब कुछ दहेज दीना। अब मइके में बैठावे खातिन थोड़े दीना, गाँव समाज का मनई का कही आखिर? चाहे जस बीते बिटिया हो, बिताओ, ससुरारी आए तुम्हारी। अब तुमहू अपने नंद का झेला, जौनी तना अपने भौजाई का तुम हियाँ करतू रही, वही तना अब तुम्हरे नंद तुम्हरे साथे करी रही। सही कहे अम्मा, बिल्कुल सही कहे। अब की अउबे तो दोनों भौजाइन के गोड़न पर रहबे, माफी मंगबे। हम कहीं भी भौजाइन के साथे नहीं करे के चाहत रही, अब हमका अपने गलती का एहसास होई गा एक ही दिन मा। हे अम्मा, बहुत गलत करेन अपने भौजाई के साथे। आज का भगवान हमका वही दीन उलट के, वही दीन उलट के। ये अम्मा, बड़की भौजी, छोटकी भौजी, काम बात कराई दियो ती। हाँ बिटिया, देखा बे दई थे। ए बड़की, छोटकी, हियाँ आओ, तोहर नंद का फोन आवा, बात कइ ले। हम ना करबे अरबे बात, तुमहिन करत जाओ। ए अम्मा, भौजी से कह दे, कइ ले। अरे कइ ले बच्ची, बड़की बहुत जरूरी है। ला अच्छा फोन। हेलो। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। का है, काहे रो तू? ए भौजी, पहले तो हमका माफ कर दियो, बहुत तुम्हरे साथे अत्याचार दुई जन के साथे करेन, बहुत भैया से पिटवाएन। आज का भगवान वह फल हमका दे रहे हैं भौजी हो। ए भौजी, आज ये बताई दियो, पास्ता कई बिध बनत, हम तो कबो कुछ बनउबे नहीं बहन हुआँ, तो हमका पता नहीं ना। ना बताए बड़की जिज्जी, जौनी तना हमरे पंचन के साथे करिन, वही तना भुआ गई। हाँ, अरे रह दे छोटका, अब का होइहैं, जौन होइहैं, माफ कर दीन जाए। ए बहिनी, नंदरानी, चलो अच्छा ठीक है, बताए दई थे, वही तना बनाए लियो, लेकिन सोच लियो, जस तुम दूसरे साथे करियो, भगवान जरूर तुम्हरे साथे करिहैं। अब आज देखा हुआँ तुमका सताई जाए रही ना एक ही दिन मा। बताए बड़के जिज्जी ना बताए, जौनी पीटी जाए यऊ, जौनी तना हमका पंचन का पिटवाइन ना अपने भाई करन से, वही तना यऊ पीटी जाए। अरे भौजी, हमका माफ कर दिया भौजी हो, भौजी हमका माफ कर दिया, लेकिन जल्दी बताई दिया, पास्ता कई बिध बनत, नहीं हमार मनसवा मुंगरी लेके आइन जाई। अच्छा ठीक है, ठीक है, तुम टेंशन ना लियो। पहले जौन है पानी धरो, पास्ता उबालो, एक उबाल उबल जाए तो निकाल लियो, फिर छान लियो, आ तेल डारो, जीरा डारो, आ ती मिर्चा विर्चा डाल के बढ़िया मसाला वसाला वही का फ्राई कर लियो। आ जौन है कि मीठी मीठी चटनी जौन आवत है बाजार वाली सॉस, वही का डाल के अच्छे से बढ़िया मिलाई दियो, हल्का नमक डालियो, आ दइ दियो, तुम्हारी नंद खाइ लिहे। नंदे खातिर ना बनउतू बच्ची? हाँ भौजी, नंदे खातिर ना। तुम्हारा बहुत बहुत धन्यवाद भौजी। फिर से एक बार माफी मांगित, हमका माफ कर दियो। हमका ऐसा नहीं करे चाह रही तुम्हारे बच्चे के साथे। आज समझ में आइ गए ससुराल का कीमत। ठीक है बहिनी, ज्यादा परेशान ना हो, देखो काल ही नहीं आई था मिले। ठीक है भौजी।